जीव बियाए हैं, कैसे हम ढाकत तोपत है, हम ही जानते। कोनो खान के सबको बियाह गौन होइ जाए, छुट्टी मिल जाए। कोनो बरदेखो नहीं आवत है कि बियाह गौन होइ जाए। हम परेशान होइ गए इन सबसे। कोनो खान बियाहवा कराए ली सारन का, कोनो मिल जाते झूठे बोल के बियाहवा करी। इंजीनियर हैं, डॉक्टर हैं, ये सब कुछ करी। अरे विकसवा, ये सुबसवा, सारे कोनो नहीं सुनता है। बतावा, बाप के कोनो इज्जत ही नहीं ना। का सारे कोनो सुनत नहीं ना, बस खाए और घूमे, 1 रुपया कमाए ना ना, गाँड़ हमार लखनऊ दिखा दी। टीवी देखत हैं ये सारे, ई नहीं कि सुन लिए, थोड़ा बहुत काम धाम कर लिए। का रे, मर गए सारे के टीवी के सामने कुछ ना देखा, बस वो दिन भर फिल्म, दिन भर फिल्म। हम देखत है साइकिल से कुछ कह ना पाए, साइकिल जिंदगी पोछत ही। चली का बताई। अरे राम हो, सुबेरे से उठी दिन भर थक जाइत है। अब हमें चरी काटे का है, गाय के पानी पियावे का है, गोबर काढ़े का है, इनका सारे से एको काम नहीं होत है। और कुछ काम कर लिया तो हमहू थोड़ा आराम मिल जाए, लेकिन ये बेटवन के का बताई, कोनो खान बियाह गौन होइ जाए त हम गंगा नहा ली। हम बहुत परेशान होइ गए इन सबसे। हमहू की रोटी बनी बनाई मिलते, नहीं सुबेरे सुबेरे रोटी बनावे पड़त है। हेलो। हेलो। अरे जयराम भैया, जयराम। का दे भैया? अरे जने तो आप नंबर दे हैं, कहें कि दुई लड़का हैं। हाँ, हमरे दुई लड़का हैं। एक ठी इंजीनियर है और एक ठी डॉक्टर है, एमबीबीएस। अच्छा। हाँ, हाँ। अरे, 57 बीघा में तो हमार खाली घरे घर है। अरे, 57 बीघा के महार है यहाँ? हाँ। अब 52 बीघा में तो पुदीना बोई है। 52 बीघा हम पुदीना बोए हा तू भाई? 500 बीघा का, लेकिन न बताइत केहू से, गाइत ना है सबसे। इतना बड़ा काश्तकार है भाई, 300-400 बीघा का है। हाँ, और मेहरारू मास्टराइन है, ये समय पर वर्तमान समय में प्रधान है अपने गांव के। यार, तो यार, ये तो बढ़िया है। अरे भैया, तू नमवा, नमवा पृथ्वी पाल सिंह। हाँ। अरे तू जिलवा में केहू से पूछबा, गौना के बात छोड़, जिलवा में केहू से पूछबा तो लाग दुआरे तक छोड़ के जइहें। अरे यार, सब काम लोहा है भैया। नहीं, बस ठीक, तो रिश्तो ठीक है, तो रिश्तो पक्का माना जाए फिर। लेकिन अब इस तरह बात ना होए, आए के बात होए, आए के। हाँ, ठीक है, चला देखा। ठीक है भैया, रिश्ता हम करे ऊपर जरूर। ठीक, जय राम भैया। जय राम, जय राम। रिश्तो तो यार बढ़िया है, इतना इतना बताया है। होइ जाए तो हमहू फिर जान लिया बिटिया के भागो खुल जाए हमरे। बहुत सही काम है, चला। अब भाई थोड़ा रहाइश भाई रिश्ता से। गौना नौना सुना लगता भाई, हमारे जितने दोस्त हैं, उनका फोन लगा, पता करी का। हाँ, बताइए जरूर। बताइए। अरे जय राम भैया। जय राम, जय राम। अरे, ई कहत रहीन है। हाँ, हाँ, वो हाल चाल ठीक है, हम ही कहत ही। तोहरे गाँव में केहू पृथ्वी पाल है? अच्छा, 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 हाँ, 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 हाँ। हाँ, उन्हें के लगे मैं फोन किए रहीन है। बियाहवा यार बढ़िया बतावत है। हाँ, हाँ, बतावत तो हाँ, बहुत बड़वार रही यार, सब कुछ है। तो कहत हुआ आ जाए फिर यार, तुमसे मुलाकात हो जाए भैया, हैं? अगर ठीक हो तो रिश्तेदारिया लहा दिया, तनिक तय हो जाए बियाहवा। चला ठीक है, हैं? ठीक है भाई, आवत है, ऊपर जरूर। ठीक है, आवा। ठीक भैया, ठीक। जय राम। का हो, जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम। तो कल परसों में आवे रहते हैं। अरे, हम कहीं समय मिल के लाओ, चला जाए। वो ठीक ठाक है? हाँ, सब बढ़िया बा। अपन सुनावा। अच्छा। और एको एमबीबीएस है, कोई इंजीनियर है, तो हम सोचें कि बियाह बढ़िया है। अरे यार, और का कहें? अरे, और बताएं कि मतलब मौजूदा प्रधान है उनके, मेरे को मास्टराइन वास्टराइन नहीं है। हाँ, ये बताएं भैया, तो हम सोचें रिश्तवा सही अलावा कह लिए का। के है? फोन करे है ना? हाँ, फोन वो कह रहा है। तो फोन वही लगावा, देखा। फोन वही? हाँ, जो फोन आवा है, वो लगावा। कि बड़का काश्तकार बन गया है यार। हेलो। हाँ, जयराम भैया। अरे, तोरे गौना वहाँ कौने कहाँ आई हम? हाँ, हाँ, हाँ। हाँ, पक्का घर है बगलिया। हाँ, कच्चा घर है। हाँ, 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 हाँ। अरे, अच्छा, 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 हाँ, हाँ, हाँ। अच्छा, 300-400 बीघा खेतवा है। हाँ, महरवा बड़वार, हाँ, हाँ, बड़वार महरवा। हाँ, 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 हाँ। तो ठीक है भैया, अच्छा रुका, रुका, अच्छा। ठीक है, रखा, अभी फोन करते हैं। यार भैया, रिश्तेदार बताओ तो यार, यह है ऐसे। ई तो सार हमार बतावत है। और का? हमरे सिवा के है गाँव में 300-400 बीघा, और वो देखा, एक पक्का घर, कच्चा घर। यार, उहे लोग तो हम सोचे हम आए यही जगह बैठे हैं। 52-57 बीघा के दुआर हमार। दुआर तो यार लंबा चौड़ा रह गया भैया। हुआँ तक पिछो है बे। अच्छा, पिछो है? हाँ, पिछो, यही तो बताते ही, ये हमू है पूरा। अरे यार, तो बहुत सब जगह अपने है। आई। अरे यार, तो यार, तू, हमका लगा साथ तोहरे बतावा था भाई। का करी बतावा यार, अब कितनी दूर चल के आइन भैया। तोका बनावत है चूतिया वे। वो ना? सर, फेंकू आ का हमका लागत है। फेंकू है ये यहाँ, हम समझ गए के है। अच्छा। हाँ, तू ये का जो ना है, ना समझा। तो का करी बतावा? अब उनके हम फंसा ना जाल में। साला है कुछ नहीं, खाए तो अटैया नहीं ना। सही कहा था, जेकरे ना रहते हमका लगे ज्यादा बनत है वो। हाँ। कौनो कमी होई जरूर भैया। अरे कमी, कमी न कमी है, कौनो कमी नहीं ना, कमी न कमी है। ओका अरे हम खुश रहने यार भैया कि चला बियाह बढ़िया की मिल गया है। अरे ठीक है, ऐसे तो अब सही है, कम से कम फंसे हाँ, कम से कम फंसी ना भैया, ये बहुत है ना, नहीं फंसे बात कौने वाली होई। यार, शादी होत रहे। तो का करी अब बतावा? हैं? कौनो लड़का होई बताया फिर आए। ठीक है, ठीक है, बताओ। लेकिन जो ना है, इतने हलबुलही में, इतनी जल्दबाजी में कौनो चीज कदम ना उठाओ। नहीं, अब ना करो भाई यार, भैया तबीयत नहीं तो मतलब बहुत ऐसे पता है सारे क्या कहते जो ना है। हाँ, फंसा दिए, बाद में कुछ ना हो पाए। हाँ, हम तो जानते ही। तो ठीक है, तो चला, ठीक है, चलिए फिर। चला, आओ, हम देखे रहे भैया हैं, चलते ही, हाँ। हम सुनाई दी। ठीक है, देखा तो अपन, ठीक है, ठीक है, जय राम भैया। का बताई, कब्बे से इंतजार करते ही, बरदेखो नहीं आए। का जनी कहाँ हेराए गए भाई। आए होते छुट्टी मिल जाए, वो एक काम हो जाए। का हो पृथ्वीपाल? हाँ भैया। का भा? नाम तो तोहार पृथ्वीपाल है। हाँ। अब भुईं जमीन एको बिस्सा नहीं ना। आ तो का भना तू झूठिया बोले का पावत है? कहाँ झूठिया बोली हम? जमीन, जायदाद, घर, दुआर, नौकर, चाकर, गाड़ी, घोड़ा सब हमार बताई के, हाँ। तो तू अपने बेटवा के रिश्ता तय करावता है। अरे होई जाए दिया, का करी? तो झूठिया बोले का पावता है? जौन सच्चाई है ओका बतौते ना, का फिर बाद में लफड़ा हुए। सच्चाई बताए, उनके सारन के जिंदगी में ना होए। जिंदगी में ना होए तो तू ऐसे संस्कार देहे ना, वैसे घर में बैठाए रहा। अरे हमें इनका बनावे खावे के पड़ा था तो एकदम कहीं थोड़ी झूठे न बोल दी। हाँ, तो हमार नाम बताए दे, हमार चीज बताए दे तू। अरे तो भाई पटीदार काम कब आई हैं? भाई पटीदार, हाँ, यही था तो का भाई पटीदार याद आवत है। और वास्ते का कहते मार देता ठुइने। अरे भाई, होई जाए दिया, ए भाई, होई जाए दिया, भैया, होई जाए दिया भाई। आइंदा का कहते हमारे घर दुआर, हमारे नाम चाहिए। ये वाला बियाह होई जाए दिया, बस ना करबे। भाई, बियाह के ठेका नहीं ले ही। अच्छा, ठीक है, ना लेबे। हाँ। ठीक है, जा। अगला आदमी आवत हमसे का कहते पूछत है, पूरे गांव तो है तो कोनो इज्जत ही नहीं ना, और जौन इज्जत बची है वो तू चापा कर रही है। का बताई, के सारन के दुई बिटिहनी के मारा, जेकर ना मन कहत उहो आके सुनाई जात हो। बतावा, आए चार बार गारी गरिया गए।